आ जौन हमार छोटकई बहिनिया बा। अच्छा, मतलब हमार साढ़ू, अरे साढ़ू। अरे हमें कौन साढ़ू बे? रास्ता मूड खराब करे बा, यहाँ हिये चढ़ लेता ऊपर। अरे रुका यार जीजा, ये का करता है तू? अरे साला साहब, तोहिन तो कहे रहा बकरी चीरे का है यार। हे भगवान, बकरी चीरे के ना कहे रहे, तोहका लकड़ी चीरे के कहे रहे हम। अब का बताएं सढ़ुआइन, तुम्हारे यहाँ का रोड इतना खराब है, कैसे अरे, ए, ए, अरे, देख के ना चल सकता, पूरा रोड छापे चलता है। दिमाग खराब है का यार तुम्हार, हैं? हमारा दिमाग खराब है? अबे रोड छाप चलता हुआ हमारा दिमाग खराब है। कौन शराब, कौन शराब? दिमाग ना खराब करो, बता देते, सुबेरे सुबेरे हम शराब पी के चलत है। शराब ना, बगली से ना चल सकता, रोड छाप के चलता पूरा। तू बगली नहीं जा सकत रहा, दिमाग खराब करे, जात रहे ससुरारी यार, गिरा दो कपड़ा गंदा होइ गयो। अरे चिल्लात रहे, हटा, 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 जब हारन खराब है तो हम का करी? का सटी, का सटी? अबे सटा ना रहे, तबे लाइक साटी दे, अबे सटी तो सियाए हम। तब आया जिन बहिर, भाई तोको बताऊ हम। एक बात बताई, ठीक से बोला, ठीक से बोला, बता देता ही, हमरे जान ले, जात योद्ध पे ना जाया। नहीं तो का करबे तै? हाँ, का करबे तू, हाँ? अरे तो यार, हमार गरमाए वाली बात कौन सी है, जौन गरमात हो तुम हमका? हाँ, तो जहाँ जाता सीधे चला जा, मूड जिन खराब करे। यार, हम भाई कहत ही खात होत ना है, ठीक है कि ना है, हम जात ही ससुरारी। हाँ, बहिर तब तू ऐसे चलता है रोड छाप पे, कौनो दिन निपुर गया बे। काओ, काओ? सिकुड़ जाब हम? निपुर गया बे कौनो दिन ऐसे। जा, फालतू दिमाग ना खराब करा करा, ठीक है कि ना? और रोडे पे चला का हिसाब से चला करा, ना कौनो बजाए। हम तो इतना सीधा है, तोका छोड़ दीन। अरे मुँहे लागे बेकार है बहिर। दिमाग खराब करा, सढ़ुआइन के फोन कट गवा, फिर से लगाई बताई हम। कुछ ना सढ़ुआइन, लड़ा दी हिस्सा लायक मिला। प्रेम, ए प्रेम। का बाटे दीदी? तोका कह रहे गेहूं ले जा चक्की पे रखे हो ना, काहे ना ले गया? अरे दीदी, लइ रहे, ओके चक्किया खराब बिया, ऐसे करा तू ना, जतोम ले आके पीस सब। हाँ, हमका ये के काम बा ना, गेहूं पीसी बैठ के, और जौन कमवा बा के करे? होए वाले गवहिया, जय राम। जय राम। और सढ़ुआइन भले है? हाँ, ठीक है, जा पानी उनी लावा जा। चला बैठा कुर्सी पे। चूरा कुटावा जाता है का? नहीं, अबे गेहूं ना पिसावा बाटा है। को अबे गेहूं पिसउबे न भया यार। एका जा पिसाए उबे की। कबे तक ऐसे ही आई है? ए बता, तू कैसे आई गया हियाँ? पहले हमारा पीछे करत हमरे ससुरारी पहुँच गया, अबे कहा था हम कैसे ही आई गए हैं? कवन मुरारी यार, हमार नाम है रघु। अरे ससुरारी हमरे का करे अबे तय? हमार ससुरार या कहाँ तोहार ससुरार होई गे? अरे तोहार नहीं, हमार आई। कर, ई बता, चार दिन पहिले आए, का करे आए, इहे करे आए है, इहे दिन देखे के रहन हमका? का भा? त इनसे कब में बियाह कैले है? अरे, हम इनसे बियाह कहाँ भा बा? कहा तोहार ससुरारी आए ही? हमार बियाह तोसी भा बा, होए वाले हैं नो। होए वाले? हाँ, होए वाले दामाद हैं ने। कहाँ के कई दामाद? आ जौन हमार छोटकई बहिनिया बा। अच्छा, मतलब हमार साढ़ू, अरे साढ़ू। अरे हमें कौन साढ़ू बे? रास्ता मूड खराब करे बा, यहाँ हिये चढ़ लेता ऊपर। अरे यार, हमार साढ़ू है तू यार, तू तो बहुत नीक है यार। हर बे दाढ़ी उचरता फोड़ा होई जे। अरे यार, घोड़ा ना है यार, तू तो आदमी है, हाँ? तू सढ़ुआइन पता ना कैसे से शादी कैलू, फोड़ा कहा दिन के घोड़ा सुनाता है। ऐसे न ऊंचे सुनत रहत हैं। चला जीजा, पनिया पी लिया। देखा भाई, पिए वो वाली बात के अपनी जगह पहले ही बतावा यार, कब में रिश्ता तू तय कैले है यार? अरे यार, तो का बा तोहरे लगे फोनवा कह रहे, तोका सुनाबे ना करे तो का समझबे? इनका असल में पता ना बा, इनका हम बताए नहीं। हुआँ जाते न भेड़ खोजते न, ई बिना हम चलिए कर ले, इनका बतौबो ना भय। अच्छा, मतलब हम इतना रद्दी होई गए। अरे यार साढ़ू, अब इनका बतावा, हमका यार बतौबे ना भाई, यहाँ कहती सढ़ुआइनी के रिश्ता तो उसी साइक ताई कई दी। चला भले ना जान पाए, अब तो जान गया। अरे अब तो जान ही नहीं गया। अरे लिया चल बस साले, नहीं के पानी सानी पियउबे। चल बे। बैठबे? अरे पहला यार साढ़ू के बैठाओ, तू बात करत है यार। ला बैगिया हमका दे दे। और बताओ साढ़ू, का हाल है घरे का? एकदम ठीक है सब। ये आलू पलाई गया यार। का भवा? पाला लाग गया आलू, मतलब जर गए ने यार ढेर। हाँ, यस करा यार, कहा हम काहे का भवा यार? और रास्ता में तो कौनो दिक्कत ना भा मेहमान? ना, जौन दिक्कत भा नहीं भा है बस। कबे ई बताओ। हाँ। कौन सामान, उनसे तो पूछत हा? सामान ना यार, मेहमान कहत ही। अच्छा, तो का पूछे हा? अरे हम कहे रास्ता में कौनो दिक्कत तो ना भा आवे में? अरे दिक्कत तो बहुत बड़ी होइ गई रही, अब जान ला साढ़ू निकल गए ना, हम फोरी डाई इनका भाई, हम जान ले बस। मारे यहाँ गांठ हमार फूट गए, यहाँ गाड़ी लड़ाए देहने यार। अरे ना है यार, पूरा ये चकरोटवा छाप के चलत रहे हैं। काव नापत रहे हम? देख ले, ऐसे सुनिए का तो ये ठोकाई गई हैं। बात करत हो यार। कहते दोनों जने बैठ के बतला, जाए गेहुआ धरे आई चक्की पे हम। काव करबे तू? अरे यार, गेहूं चक्की पे धरे जात ही। नहीं, नहीं, धाय आवा यार, प्रोग्राम नजदीक ना, धाय आवा। आहा। का री साढ़ू भाई? कवन झाड़ू? झाड़ू ना आया, साढ़ू कहत ही तो। का भवा? का री तहादी ससुरारी अटे। यार, सेवार ना वा यार, भाई, ससुरार या हमार। हाँ, ससुरार कहत ही। हाँ, तो तोहरो तो यार ससुरार आज नहीं, चार दिन बाद होबइ करे यार। अरे, तुम्हारा चार दिन बाद होए ना। का भवा? तोहका ये सब चीज पता होए। देखा, हमका सब कुछ यहीं के ना है। हाँ। पूरे रीवा क पता है, टहरी थे जब आई थे ना यार। एक व्यवस्था चाहत रहा, का होइए? का? एक व्यवस्था चाहत रहा, होइए? कवन व्यवस्था बतउब्या यार, तोहका व्यवस्था में कमी होइ गई तो यार हम आपन मोछ मुड़वाइ देब हो। तनी धीरे बोला यार, किनारे आओ, चलत बतावत ही। चला। का री साढ़ू? हाँ। हियाँ ठेका कहाँ बा? का फेंका यार? फेंका ना, का री ठेका कहाँ बा पिए खातिर? का हो, तू पीबो करत है यार? ए यार, तोहका फालतूए बताए दे। अब तोहार बियाह कैंसिल। सुना पहले। अरे सढ़ुआइनी के बहुत मजा आई थे यार हम। अरे तुहूँ पियाई देब यार। हाँ? तुहूँ पियाई देब। तब तो फिर आवा, चला हम देखावत ही यार, आवा। एक बात यह साढ़ू भाई। हाँ साढ़ू। साला चखना जौन दिहिस ना, हाँ। बहुत तगड़ा चखना दे, लाई मुरमुरा। हाँ, एक नंबर रहा चखना। गड़िया गिराए देबा यार हिसाब से। और एक बात है साढ़ू भाई, स्टैंडवा लगावत बताई। लगा पकड़े। लगा। एक बात है। हाँ साढ़ू। जौन हमार सढ़ुआइन है ना, हाँ। एकदम टमाटर ये है यार। साढ़ू भाई, होश में जाए पेलबो करब। का कहता? होश में जाए पेलबो करब, जौन का को मेहरारू के सढ़ुआइनी के बारे में सोचा जेन तू कुछ। अरे यार, हम कहत है दारू के यार, तू बात कहि देहा, पियाया यार, तू दारू के बात कहि देहा। दारू के बात ना कहत, अपने मेहरारू के कहा। अच्छा, एक बात है यार। का? कुछ भी हो, मजा आ जात एकदम। हाँ, यही बार तो कहे कहाँ बा ठेका, अब चला जाए। हम का कहा है? ठेका कहाँ बा, कहे आवा चला जाए। हाँ, चला चली अब ना यार, प्रोग्राम के तैयारियों तो करे के है। ना है साढ़ू भाई, जानता, हमरे चढ़ चुकी, हमका हुआँ जिन लिया चला। का? हमरे चढ़ चुकी, हमका हुआँ जिन लिया चला, बेइज्जती होई है। अब यार बात ना मजा आवे, बीच रस्ते में धोखा दे देत है लड़कियन खान यार। अरे समझा करा यार, साढ़ू कहिहैं पियत हैं। अरे यार जियत हन तो सब है। अरे नाही पियत हैं। अच्छा चला, आज चली जाए। तू जा, हम चला जाब घरे अब। ए यार, बहरे थोड़ी है बात करत है यार। तू फिर पी के आइ गया? का? का ते फिर पी के आइ गया? रे पगली, हम वो पियर ससुरारी में, उ तो चूटी दबाई जात ही बिना जौन ना बगली आए है। हाँ, ई जौन ऐसन ऐसन करत बाटे, उ का होत बा? कहाँ करत है, सावधान खड़ा ही हम। हाँ, सावधाने से खड़ा होत हन। पी के आ जाए तो हम हमेशा बेइज्जती हमार करे लाग रहत है, तू इहो जान ले। शांत रहो, शांत रहो। का बा दीदी? कुछ ना भा भाई, देखत बाटे कौन हालत में आई गए। अरे पैदल चल के आए, थकाई लाग गए होए। बस सही साले साहब, सार हो तोहरी खान जान के हमार दर्द जान ले है तू। चला ठीक है दीदी, सब काम होइ गया है। का काम होइ गया? दिमाग तो हमार ऐसन खराब होइ गया है। अबे रह दिया, घाम है, कहाँ शाम भया है? अरे काम का हम कहत ही। का? काम होइ गया बस सारा। अच्छा, तो फिर जौन आटे प्रोग्रामवा के तैयारिया हो दिया है। तू इनका संभारा तनिके, जौन काम हो इनका बताइ द्या, हम जाई तनिक अंदर देख ली कुछ। ठीक है। ए, नहीं आओ। अरे यार, गई होए। तो कवन बंदर उंदर के बात करत रही यार? बंदर ना है, अंदर गई काम करे, जौन ओसारा लीपे का है। अच्छा, वेरी गुड काम, वेरी गुड, नाइस। वो कहते जीजा। कौन बीजा यार? बीजा ना जीजा, वो कहते हम जात रहे बाजार सामान लावे और लैला कुल्हरा लकड़ी चीर डावा सब आए। यार भाई, कौनो बात नहीं, ससुरारी आए है, लेकिन बहुत गलत काम यार देहा यार, तू हमका काम करे के पड़े जरूर। कहो रघु। कवन लड्डू यार? लड्डू ना, रघु कहत ही। अच्छा। आज मौसम बनाए है। भैया, नहा धोए के सुबेरन से निकले यार, हम कहे अब ससुरारी जात ही, नहाई जाई बड़े। अरे यार, हम नहाए के ना कहत ही, कहत ही मौसम बना है आज। हाँ यार, इहो बहुत जान ला भगवान के ऊपर गुस्सा ही लागत यार। मार 4-5 दिन से बूंदा बांदी टुपू टपा लगाए हैं यार। दिमाग ना खराब कर, कहत ही यार, मतलब कि मौसम बने के ना कहत ही भगवान के बरसई के, आज दारू पे है ना? हाँ भाई, दारू पे है यार, हमारे नया वाले साढ़ू मिल गए रहे ना। अच्छा। हाँ, फिर गए दोनों जने बकायदे ठेका लगाए एक एक क्वार्टर। अच्छा, कहाँ जात है? बहुत जान ले जरूरी काम बताए दे यार सरवा हमारे। अच्छा। कवन बच्चा यार? अच्छा कहते यार, तू जा यार यहाँ से। ठीक, बाय बाय। कहो, यहीं पर है, रुका। तोरे बड़के जीजा आए हैं का? हाँ यार, आए तो वहाँ। अरे यार, तू उनका ऐसे कौन काम बताए दे यार? कुल्हरी ले यार, सेवरिया में भागा जात हाँ वो। अरे यार, हम उनका लकड़ी चीरे कह रहे, आ गया थे ना, हमारा जीव भी आ लेते। अरे यार, उनका भाई पकड़ के लावा जल्दी से, बहुत तेज हलबुलान भागे जात हाँ, नहीं तो कुछ यार गलत ना कह दें। अरे ठीक है, जाते देखी थी यार। ठीक है। सर, हमार जवन काम हमका बताए दे, साला करबो जरूरी है, ससुरारी के स्वाद यह करब तब आज हम। अरे यार, हमरे जीजा ई का कर, ए जीजा ई का करे जात है? अरे रुका यार जीजा, ई का करता है तू? अरे साला साहब, तोहिन तो कह रहा बकरी चीरे का है यार। हे भगवान, बकरी चीरे के ना कह रहे, तोका लकड़ी चीरे के कह रहे हम। हाँ? लकड़ी। दे यार, भाई, हम कहे यार, कहाँ से इतना अनर्थ काम तू हमसे करावे जात है? बाहिर वाला है, कताव का है। कौन सलाह है यार? कुछ ना, चला घरे। कुल्हरिया लइ चले के पड़े कि धइ के चले के पड़े? हम लइ चलत ही, चला तू। चला। बहुत सही टाइम पे आई है ना यार, तू ही जान लिया। साले साहब, भूख लागी है यार। भूख लागी है। दीदी, ए दीदिया। कौन बीबी बे? दीदी कहत है तोका भाई सुनाए। का भा, तोरे सबके मारे को काम ना करे पाई हम, आए? काम ना, ये जो ना कुल्हरी ले गरन बकरी चीरे। अरे तू तो कहे लकड़ी चीरे का। बहिर बलाए तब। इस तो इनके ज्यादा चढ़ के बना, ले चल इनका बोरी हुई तालाबे में ना पता लग जाए भाई। एक बात बताए दी। का बताए देबे? हमरे ना चढ़त कबो, चाहे बिच्छी मारी दे, चाहे कीड़ा काटे, तबो ना चढ़त। हाँ, उ जौन बसंती लाग बाटी ना, वो चढ़ी बाटी तोरे ऊपर। ना। बसंती कहाँ चढ़िहैं हमरे ऊपर, तू बात करत या? ले चले इनका हम बोरी ना तालाबे में, सही होइ जाए। प्रोग्राम 2 दिन रहि गया बाटे, मगर इनके हालत देख के बाद ना लागत बा प्रोग्राम होए घरे में। देखो, चाहे तावा गरम होई चाहे ना, लेकिन हम भाई खनवा खाबे। चला तोका खाना दी करेरे। एक बात ही बतावा यार। का बा बताई हम? ससुरारी आए ही यार, हमारी कौनो इज्जत ही नाही हो। नाही। जाए? जाते ना है। अच्छा रुका, हियाँ आवा। तो कहा जाए? अरे नाही जिन जा, चला खनवा खा।